नदिया गाड़ा बहुत चढ़ा बाटे, बरसे लागत बा फिने। रात के देर खुलत बाटे, फिर नदिया गाड़ा बरस देत बाटे, बिदबिदा जात बा एकदम। बनवारी अबे तक बजारे चला गए, अबे लौटबे नाहीं करे ना हो, नदी गाड़ू चला जात हैं, घरे आवे के नामे न ले। पनिया बरसत बरसत हुई जात बाटे शाम सजनवा, चली आवा मोर गाँव सजनवा ना। काहे दीदी, चलबू सब्जी खरीदे? शाम होए वाला बा। हाँ ललका, रुको, चलत बाटे। चला ए जीजी, चला सब्जी ले आवा जाए, नाहीं चढ़त बाटे न फिन वह बरसे लागे जानो। हाँ ललका, चला सब्जी ले आए, ना नदी गाड़ा में फिन बरसे लागे। चला जीजी, आवा तब कुछ ले ले, घर लेके आवे तो सब्जी, चला इसे चला चल जाए। हाँ हाँ, चला ललका। आओ आओ, खाली करो फटाफट, माल खाली करो, एक बार खाओ फिर दोबारा आओ। रस्ते का माल सस्ते में लेके जाओ, दबा के खाओ, मजा मारो। 20 का किलो कोई भी सामान लो, खाली करो, खाली करो, खाली करो। माता जी, खड़े खड़े देख क्या रहे हो? एक बार खाओगे, दोबारा दौड़ते हुए आओगे। देखत बाटू जिज्जी, कवन मेल बेचत हन सब्जी इन्हन? हाँ ललकी, देखत बाटे, नदी गाड़ जैसे फ्री में देत हट गए। अरे माता जी, इधर भी ले लो, खाली खाली जाओगी तो पड़ोसी को क्या बताओगी? देखत बाटू जिज्जी, कवन मेल इन्हन बेचत हन? ओहो, चश्मा उश्मा लगाए के जिज्जी, देखत बाटू, ऐसे लागे सरकारी नौकरी करत हन इन्हन। अरे इधर से भी कुछ लेके जाओगी? बड़ा बड़ा साइज है, छोटा छोटा प्राइस है, एक बार लेके जाओगी, दोबारा दौड़ते हुए आओगे। खाली करो, खाली करो, खाली करो, 30 का जोड़ी, 30 का जोड़ी। हम तो कहब जिज्जी, ऐसे निकल चला, इन्हन हमें कुछ होता नाहीं लागत, नदी गाड़े लूट लेइहैं वह कुल पैसे जितना रहे, ऐसे कहि के। कहो चश्मा वाले भैया, 10 रुपये किलो ना पड़े? अरे नाही चाची, उतना हमार से खरीद नाही पड़त, 10 रुपये में थोड़े पड़े। चला जिज्जी, कही तब 10 रुपये में ना पड़े तब हमसे जात बाटे। अरे इधर से भी कुछ लेके जाओगी? खाली खाली जाओगी, घर पे क्या बनाओगी? हम तो कहब जिज्जी, चला भाग चला घरे, इन्हन कुल टपोरी लागत है ना मैं। इस धंधा का याद देखत हो जिज्जी, इन्हन कुल चश्मा चश्मी लगाए खड़ा बाटे ना, इन्हन कुल लोखा लागत है ना मैं, पैसे वैसे जौन ले आत के वो छोड़ ले, हम तो कहब चला भाग चल जाए। रुकी रहा रच के ललका, देख लेत बाटी, अगर 15 में देही तब ले चल जाए, ये 15 में कतौ मिलत ना अपने वाली सब्जी। देख ला जिज्जी, लेकिन हमारे इन्हन नीयत सही नाहीं लागत हमें। कहो भैया, 15 रुपये किलो ना पड़े? अरे नाही चाची, 15 में थोड़ा पड़े, 20 रुपये से 18 रुपये में भले कह दे, 15 में ना पड़े। अरे माल है मलाई, लेने में ही है भलाई, खाली करो, खाली करो, खाली करो। अरे जिज्जी, तब कही 15 में ना पड़े, तब रहे हमसे ना लेवे। 15 में ना पड़े हो चश्मिश? अरे नाही चाची, 15 में ना पड़े, 15 में पड़त हम दे दे तुरंते, काहे के ना रहे हम जानो। एक बार लेके जाओ, पेट भर के खाओ, दोबारा फिर आओ। जान भैया, जब 15 में ना पड़े तो का करवे, तब ना लेवे और का। तब का, कब बस टाइम पास करत हो, वहीं आके पगलवाए हो, जा तो बेटा। बोहनी टाइम में दिमाग खराब करे हो, जा हटा, जब 15 में ना पड़े तो ऐसे हटा दुकान के सामने से। अरे जात बाटे, इतना काहे गुस्सात बाटा, हाँ? जब ना पड़े तब जात आत गए, उम्मन का बा? चला तो हटा दुकान के सामने से फटाफट, बोहनी टाइम पास नौटंकी करे हो, ना लेके बात हटा इस दुकान के सामने। देखत हो जिज्जी, हम तोके कहत ना रहे, इन्हन टपोरी लागत बाटे, देखत हो बोले के सहूर बा इन्हन का, चला भाग चली। सही कहत है ललकी, चल अपने बाजारे में ले लिए जाए सब्जी। इन्हन नदी गाड़ी में बोले के सहूर ना बाटे। चला जिज्जी, आवा चली, हमसे अपने बाजारे में ले लिए जाए सब्जी। इन्हन नदी गाड़ी में देखत हो कैसन खड़ा है, चश्मा लगाए लगाए सब्जी बेचत आत गए, ऐसे लागत बहुत बड़ा उठा हत गए। चला आवा जिज्जी, अपने बाजारे में ले लिए जाए। इन्हन कुल हरामी है नदी गाड़े। हाँ ललकी, सही कहत है, नदी गाड़े चश्मा लगाए लगाए गुंडा बनाए हैं। आवा जिज्जी, फटाक चली घरे। हाँ हाँ ललका, चला।